बहुत पैसा है ना? हाँ। ए, माल माल है गवा यार, ले आधा ते ले ले, आधा हम ले ली। चल। बस, अब चलो। आप सबही कोशिश करो कि रात भर जागो, आपन आपन सामान बचाओ। अब हम चलता, हमारा सोए के टाइम होती है। धन्यवाद। का यार, का कोई पानी वानी भरत है? अरे बाबू, जाइत है बाथरूम करे यार, चोरन के इतना हल्ला है। यही चोरिये में तो कमाए के दिमाग है। चोरिये में कौन कमाए के दिमाग है, मैं दे? आओ कनम बताए तो दीवार से देवरियो सुन ली। कुल ईंटवा वैसे छीटे बोए हैं। अरे ते संजय भाई है, का करत है? अरे ईंटा छीटे हैं कुल, बहुत देखा न हुआ, समकियाइत है। अरे यहाँ डुमरियागंज में आफत परा, एक्को गाँव बचा ना है कि चोरी ना भे हुए। कहूँ ड्रोन उड़त है तो कहूँ सीएन काटत है, कहूँ गला काटत है। तोरे डर और नहीं लागत है, यहाँ हम सजहिए किल्ली उल्ली लगा के सोए जाइत हैं। अरे यार भाई, ते तो आज डरवाए दिए एकदम से, अब तो घर से हम नहीं निकल पाइब यार। यह तो बतिया है, अपने अपने घरे रहो, पान घर द्वार देखो, दूसरे के परफंड में ना रहो। चलो हम चलित हैं, ठीक है? अरे भैया आराम से जाओ, हम अपने घरे, तनी बस ऐसा दिया करो भैया। ठीक, ठीक। अरे यार, जय सैदुल्ला आयो, भैया से बताई दिया यार, चोरिया इतना ज्यादा होता। सैदुल्ला भैया। का भाई? अरे यार, चोरी कितना हल्ला है कि हमरे इलाकवा में यन बहु कौनो ऐसन गाँव नहीं बचा है कि जहाँ चोरी ना हो, तो दिनम न 8 बजे चोरी होइ जात। और चोरी करते करते गटइयो काट देत। माँ कसम। बहुत बेकार भैया, पूरा एकदम गाँवा गाँवा रात रात भर जागा जात। हम तो अकेले रही थे पर घरा यार, दिन दहाड़ा तो हमें मार के चला जाए यार। अरे गटइयो काट देता यार, सामने वाला लूट के लेके जाए तो सही है, लेकिन कुल गटइयो चक्कियो मार देत। यार तो हम का होए यार, हमें लागे जाए कोई नानी के हमें। अब जैसन तुम्हें अच्छा लागे, बहुत चोरी वोरी के माहौल बहुत बेकार है। अब हम जाइत अपने घरे। ए यार, चलो गौवा वालन से कहा जा कि हमरो गाँव में लाइट लगवा दे, सबके गाँव में लग गवा है। हाँ, चलो। चोरी बहुत होता है, चलो। ओ विशाल जाते हैं। ए विशाल भैया, सुनो, चलो प्रधान से कह दो कि सब गाँव में लाइट लग गवा, हमरो गाँव में लाइट लगवा है। हाँ यार, खम्मा खम्मा पे लाइट लगे के चाही। हाँ, चलो प्रधान के लगा कहा जा। हाँ, चलो। ए भाई, नहीं जानते? डुमरियागंज हमारा घर है ना, तेली मोहल्ला में कुछ चोरवे हल्ला। अरे ओका कुल छोड़ो, चलो प्रधान के लगे, गाँव गाँव में खम्मा में लाइट लगे के चाही। चलो प्रधान के कहा जाए ताकि लगवावे, चोरी के बहुत हल्ला जानत हो ना। और का पूरे एक एक खंभा पे लगे। चलो, चलो, चलो। पता नहीं लगे है कि नहीं लगे। अरे यार, चली देखी, बड़े चोर वोर आवत हैं, गौवा वाले कहत हैं लाइट वाइट लगवाई दो, चली लगवाई दी। कहाँ प्रधान जी दाबे अबे जात है डीसीसी मार के? अरे जात रहन है, सुने हन कि चोर वोर बहुत आवत है गौवा में अपने। यहाँ गाँव जरी के का लत्ता गंधात है, इन्हें चोर अब देखात है, पूरा लूट लेनी ओकर घरा। गाँव में लाइट और नहीं लगी का? लाइट वाइट लागी भैया, वही खत्ती हम घरा से नहाए धोए निकरे। कब लागी? अरे, अब हम जाइत है, लइके आइत है लाइट। कहाँ लाइट लिहो? और लड़कन वड़कन का लइके ना घूमा करो, देखा तो चोर चोहारी दौड़त है। यही मारा तो घरा नहीं छोड़े है, ना तो घर से कहूँ पर गया तुम जनोस मार दे। ठीक है, तो लाइटिया या का खम्भा छोड़ के खम्भा में लगवा दी तो। नाही, कुल खम्भा पे, कुल खम्भा। कुल खम्भा पे? हाँ। लाइट वाइट के बजट भैया नाही आवत है, तो खम्भा पे लगवा दी। सरकार के तरफ से है, लगावे के पड़ी। कहूँ अपने जेब से थोड़ी ठीक है, हम लगवा देब, लेकिन इलेक्शन आवत है, वोटवा हम ही जो पूरे गाँव में लगवा देब। वोटवा देब, लेकिन लाइटिया एकदम ओरिजिनल चाहिए, नहीं 10 वाला लगाई दी बल्ब। 10 वाला नहीं, एक नंबर लाइट लागी, हाँ, खराब नहीं अच्छा क्वालिटी चाहिए। गारंटी के साथ। ठीक है, ठीक है। हाँ। लाओ आजाद भाई के लगा फोनवा लगाई, कोई प्रधान के लगे बाझा है, लाओ लगाई, चोरी करे के अच्छा मौका है। हेलो आजाद भाई, अरे आओ, कुल प्रधानों के लगा गए हैं लाइट लगवावे, यह चांस है हमन के लूटे के। हाँ जल्दी आओ, हम यहीं पिछोरवा हैं। हाँ आओ, आओ जल्दी मर्दे। कहा, कौन स्कीम है वो? चलो, प्रधानवा के बहुत बुरा डरवा दिए हैं। गए हैं पूरे गाँव में लाइट लगवाए, पूरे गाँव वाले के बहुत बुरा डरवा दिए हैं, कुल कांपत हैं डर के मारे। कुल? हाँ। तो चलो, बस ये मौका है, लूट लिया जाए। हाँ, चलो। है ना? चलो, लूट लिया जाए। चोरिया करे के हमरे बहुत बढ़िया उपाय है। कौन उपाय है, बताओ? चलो, पहले पूरे गाँव में हल्ला कर दिया जाए, ताकि गाँव वाले कुल गाँव से बाहर ही निकल जाए। बस हमरे लूट लिया जी, एक नंबर दिमाग। हाँ। कहाँ रहे यार? चलो। चलो। ए भैया, बिसला कहा था चोर आए जिनिए, सही हो बतिया? अरे चोर आए, चोर, चोर आए, चोर आए। अरे चोर है, चोर है, चोर है। ए, हे, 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 रुको, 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 घर से लठिया ले ली। हाँ, निकाल बहू, निकाल, निकाल। हमरे बंदूकिया ले आई। हमारे बंदूकिया लेके आई थे। हाँ, ठीक है, जल्दी लाए। ए, पकड़ बहू, पकड़, पकड़, पकड़। चलो यार, बंदूकिया यहीं रखे न, उठाई ली ना। हेलो। अब चलो ओका लूट लिया जाए घरा, उन्हें कुल मिला हुरियन गए हैं ना। हमरे लोग चलो घरा लूट लिया जाए। हाँ। लूट लिया जाए, हाँ, चलो। कुल धनवा में गए हैं, 1 घंटा तक अब हेरबो करिए। हाँ, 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 1 घंटा। रुको, आराम से, आराम। आराम, आराम से चले, कोनो जागत ना हो। हे, ये छोटुआ जागत है, ये छोटुआ जागत है। एक कनपटिया बंद किया रख देते हैं। हे, हे, तोरे घरवाली कहाँ सामान रखे है, जल्दी बता। हमें कुछ कहा ना भैया, अरे भैया, हमें कुछ कहा ना। कहाँ, सामान कहाँ रखा, जल्दी बता। अरे सामान को हमरा साथ लुकाए हुए रखा है। कहाँ रखा? तू जा ले लो, लेकिन हमें कुछ कहा ना। और पैसा वैसा कहाँ रखे हैं? हम रखा है। हाँ, चल, चलते, चल। चल, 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 चल। भैया। चल। चल, पैसा अरे निकाल। भैया, रुको, तोरे राम पैसा लेके आए थे। तो जल्दी लेके आ, जल्दी जा, जल्दी लेके आ। जल्दी लेके आ पैसा, कहा था पैसा लेके आए, तू रुकी। बहुत हिम गवा है यार, देखी तो लड़का छोटका, हाँ, कहीं तो कहीं वर्गा धनम हेर तो बहुत हमहू लागत है। इन टाइम नेपाल बैठ जाते हैं। हाँ, देखो, आराम से देखी, भागे हुए नहीं थे। अरे, पाई गन तो हम मार डारब उन्हें हम। अरे यार, इमला गहुआ में बताया गवा अभी तक आवा नहीं। हाँ। प्रधान जी, ये कहाँ हो? का तोहरे धनवा में का हेरत हो मर्दे? सुन मर्दे, सामने चुअर आया, हमें दौड़ा है यार, तुहे नहीं मालूम का? हमें कहाँ, हम बलफ आने गए रहन गहुआ में लगवावे खातिर। लगवावे खातिर? हाँ। कौनो गहुआ में गोहार के है कि जाओ लूट लिहे गहुआ वाले ने। कौन किहिस? अरे दुई मिला गए बंदूक आने, वो हरिया, हरिया, हमरे हरिया ने। गहुआ में चली देखा जाए का होत है। चुअर पकड़े तो पहिले पूछे, गोली वोली ना मारे, नहीं बात जाबो। हाँ, मार चाहे जितना लिहो, लेकिन जान से ना मारे। हमरे लाठी ले ले आन, मार डारा बाद लेकिन इनसे। चोरवा नाहीं मिला, चलो अब दूसरे दिन हियरा जाई। चलो गहुआ में देखा जाए का होत है, चलो। चलो। ए, ला पैसा। ला। हाँ भैया, ले लो। भाग यहाँ से, भाग। बहुत पैसा है ना? हाँ। ए, माल, माल है गवा गया। अरे, आधा ते ले ले, आधा हम ले ली। चल। बस, अब चलो। ए, कहाँ चोरवा है हो, कहाँ चोरवा है? तोरे कितना देर लगाई दिया, आधा घंटा से इन्हें हियरत रहे। अब हम वैसे आए तो देखेन हियरत है चोर। अरे यार, तोहे से पता नहीं कौन में पकड़े, अगर पकड़े तो दाग ना दीत मार दे। अरे, हमरे बंदूकिया ढूंढे में परेशान होइ गए ना, बड़े पकड़े होते तो तुरंते दाग दीत, सरुक भागे नहीं पाते, चाहे धाने में रहे, चाहे जहाँ रहे। तो सब अब का करबो, अब चलो अपने अपने घरे। और देखो, प्रधान हुए के नाते हम तोहरन का बताई देत है, अपन अपन घर रखाओ, केहू कहे ना भागत जाओ। हाँ, प्रधान। कौआ कान लइके उड़ा जात है तो कान टोहो, पहले घर देखो। चलो अपन अपन घरे देखो, और सब एक साथ है, भाग जाबो गौवा छोड़ के तो गौवा के लूट ली तब। हाँ प्रधान जी, चलो, चलो, अपने अपने घरे चलो, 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 चलो। लाओ घरा देखी। रेहान? हाँ भैया। काहे रोवत है? अरे चोरवा आए रहेन, पूरा नोटिया लेके चला गए, जौन गरम पैसा रहा। अरे बाप रे बाप, ये तो हमने एक बंदूक दिखा के पूरा नोटिया लेके चला गए। अरे हमार पूरे जवानी कमाई रहा हो। अरे भैया, हम का करें, हम जान बचावन के दान नोटिया बचावतन। हाय रे बाप, तो घरा दुआरा को लूट ले गए भैया। कुल गौवा वालन के बुलाई भैया। हाँ, बुलाओ। ए गौवा वाले, गौवा वाले, ए लकी के पापा, अरे हमार घरा दुआरा को लूट ले गए, जल्दी आओ घरा हमरे। आओ, आओ, आओ। का बा भैया? अरे भैया, ओहरिया गाँव का चोर खरीदे, एरिया लूट लेहिन। लूट लिहिन? हाँ, लड़का रहा एक ठो, देखा तो कितना मासूम चेहरा है। यही से कही था, अपने घरे रहा, केहू कहे ना भागो, लेकिन सब भाग जात हो घर छोड़ के। देखो भैया, जौन तहार लूट गए, लूट गए, वो भरपाई तो केहू कई नहीं पाई, लेकिन और सब ध्यान में रखो गांव वाले कि चाहे जहाँ चोर आवे तो एक मनई घरे दनिस्ता रहो, तब तुरंत फोन करे के चाही। ई नाई घरा छोड़ के भाग जाए तो लूट लगावे के चाही यार। अरे भैया, बहुत बड़ा गलती हुई है हमसे। ऐसे वही दिना कल्हिया अमीरवा के घरा नहीं लूट गए है, दुई चोर लूटिन नहा। अरे भैया। तोहरे भैया तो रहा अमीरवा। अरे ना जानत रहन भैया, ना जानत रहन। चलो ठीक है, अब तो केहू कह नहीं पाई, कंप्लेन उम्प्लेन कराई थे, देखी थे पकड़ जाई तो तोहार पैसवा मिल जाई, ना पकड़ के तो कोई अरे प्रधान जी जल्दी करो। ठीक है, चलो।